के हिया फल मिलत है। हमरे घरे केहू जानत ना है, और अगर जहिया बाई चांस वायरल होई गए, तो ये हमार सास कहिहैं, बतावा, गँवा का करत रहे हमार पतोही, कैसे एकरे आगे पीछे कुल मनई घूमत हन, कैसे मीडिया वाले hello madam, hello madam, hello madam करे हैं। ऐसे जाए तो बनावत रहे ऐसे, तब हम ऐसे कहा, जैसे आज उन झारत हुआ, तब हम ऐसे कहा, गया गया रे ससिया तेरा राज, जमाना आया बहुओं का, गया गया रे ससिया तेरा राज, जमाना आया। ई का करत हऊ मोबाइलिया में? एमे तो फोटो देखात बा का? ऐसे अम्मा हो, फोटो खींचत रहे जानू। अच्छा। हाँ। और कहत रहे है, जोन्हरिया होई गवा निरावे लाए के, और चल के का बोल जात है, 2 दिन में जो जोन्हरिया निपटाए दा, वहार होई जाई का करी, ओकर कम से कम बिया निकाले क होई, धोवे क होई, काम देखा अब कुल बढ़ते जाई। अब ज्यादा काम कवन बा, उहे जोन्हरी बाटे, बजड़वा बाटे, उहे जोन्हरिया ए माता, तू तो याद त करे हऊ, इतना तेज घाम लागल, बच्चा नासा फाड़ गए, अप्रैल चलत बा, इतना गर्मी, इतना घाम। चली अब घामे में निराई जोन्हरी, हाइब्रिड वाला बाल इतना इतना थोड़ी घपा घप बेच के लाइबू, पैसा धरबू घपा घप अपने लगे। और इसे अम्मा अगर बरसतवा वाला जोन्हरिया रहत, ओकर टेस्ट कुछ औरो रहत ने। अरे तो जोन्हरिया नीक बाटे, और का बोलत है, बरसतवा वाला जोन्हरिया अच्छा दमो तो दई के जात है के। हाँ, ई वाला। हाँ, और बरसतवा वाला बल्कि किराए ढोड़ाई जात ही। हाँ। और ई वाला खाली लिल्ली गाय से बचाए रहा, वह जौन मोदी छोड़े हैं कुल बैल बरधा कुल गाय होए, ओने से बचाए रहा। हाइब्रिड वाला बड़ा फायदा दे जात। चल अच्छा, सबेरे खाना ना बनाए ले और चल के निराई तनी जाई। हाँ, उनके दोनों लड़कियन जौन ना हैं, छोटकिन छोटकिन, उन्हों निरावत हैं, चली जाई, उन्हें तनकी कह दे, देखी खाली होइहैं तो तनी जल्दी हो जाई। हाँ, त हाइब्रिड वाली जोन्हरी बेचू त हमें कुछ लेबू तबे हम चलब निरावे, जानू ना, घामे घामे एकदम जराई ना होतू, लेकिन खाली एक चाउमीन, समोसा और चाउमीन लिया खुश कर देबू। इने कहबू कबो ला पतोही तनी पायल वायल गढ़वाई दे, गहना गिट्ठा गढ़वाई दे, खाली जवन बेचबू बिकनबू कुल बिटिया के देबू, कुल बिटिया के देबू, हमें भी ना कहतू कबो। आए हो बड़ी। चल अब होई गे तोहार। अच्छा जाती हम उनके बिटिया के कह के आइब ने। तोहार तो रोज का खाली करे के न धरे के न गहना चाही, गिट्ठा चाही, 10-10 हजार के का बोलते हैं बहिन, काने में के बनवाए है, गोड़े में 15 हजार के बनवाए है, इन्हें पता न का निकाव चाही। ये तो बा अकेले बाटिन निपोरहे के दुनिया के फरमाइशे। अबहिन साड़ी दुइ ठो भेजे सके पहिने बिदा। अच्छा हे, जात हई हम उनके सवाज के आई। और हाँ, तनकी जा। जवन नमक रोटी बनावे के बा, तवन फट से बनाई ले। हाँ, जा, जा बनाई लेत हई। बढ़िया है, इन्हें के फरमाइश करती है, मना कहा तो जहर डाल के दे दे खाना में। एक दिन खाई टुपुक जाए रोज रोज के, दुख मनवा इनका छुड़िए, एक एक फरमाइश कर रही है, कहीं ना वो हो, कहीं ना वो। देखा पतन का करत बा, इतना तिखारे रहे तबो एकरे समझ ना आत। कहाँ हऊ हे दुलहिन, आवा चला खेतवा में चलबू ना हो, कहबू कि अकेले हम चला खेत गिरस्ती देखे ना हऊ, चला देखाए लाई, आवा जल्दी। चला आइए, चला। अरे मोरे राम राम, ऐसे जाबू, अइहै कहिहै देखा उनकर पतोहिया का बोलते एकदम कौआ हकनी बाटे। अच्छा। तनकी, हाँ, तब का तनकी लीप लाप ले, तनी पुट्टी उट्टी मार ले बढ़िया से। ठीक बा, ठीक। अरे, अइबू कि 12 घंटा पुट्टिये मारत रहबू। अम्मा, चला। उहाँ जात हऊ फिल्म में शूटिंग करे का? अरे अम्मा, तोहई कहू तनी फिट फट से चला, तब चलत हई। चला, अच्छा। चला, खुरपी ले आऊ। हाँ, है, एक ठे ले है और दू ठो वही खेतवा में छोड़े है, काली का बोलत है, गरहे है के वही खेतवा में छोड़े है, आवा। चला। करके नैहर से आई थी बीटेक बलम, मर गई मैं गेहूं काटते काटते। चला, निरावा हाली हाली। इना काती नाई निराई है तो पतोहे भरोसे रहती। हला ला। अरे अम्मा, ई त ककरिया गजब फरा बा हो, लम्बा लम्बा एकदम। नजर आई जा, नजर आई जा। लंबा लंबा फरा बा। आ हऊ चार आँख लगाई के, हमरे त सूझत बूझत नाई, तब हम लगाए है। और करे तोरो ना सूझत, आन्हर है का? सूझे वाली बात ना है। देखा, ई बाटे ने फैशन वाला चश्मा, जैसे धूप उप ना लागत के लगाए से। अच्छा। हाँ। चला, निराव, निराव, चला, फटाफट। अच्छा, हाली, हाली, निराव, निराव, जल्दी, जल्दी। हाँ। बूढ़ा ताकत नाही, तब तक देख ले हमार ब्यूटी इतना खराब होत बा। हाँ, लल्लन टाप तो लागत है। तनी लाओ, पाउडर लगाई ली, लिपस्टिक। केहू देखे में नहीं, कहिए हो कि का करत बा। लिपस्टिकिया छूट गई, तनी लिपस्टिक लगाई। हाँ, हाँ, तोहार ब्यूटी खराब होइ जाई। अब लइ जाए के काट के और का बोलते धइ दे तो खूब अम्मन नेबुआ तेल लगाई के और का बोलते लंबा लंबा भूज के खूब चबात बनत है के। और दुइयो दिन ना बीतत, भेज देबू का बोल जात है भुजावे बिदा। कहीं मुर्रा भय त कहीं का बोलते चबैना भय, खात में खूब गजर गजर निक लागत है के। अरे उ तो ठीक बा, आधा से ज्यादा बिटिवे के भेजवा दे तू। बुढ़ाई दे जे तोहार दाँत बज्जर भरहात है कि एकदम घचर घचर खाई बहाई दे तू। आ हमने तो बतिये छोड़ा, हमने तो बिटिहनी है ये बहिन। हाँ तो बिटिहनी हौ, तो जैसे बिटिहनी हौ वैसे बिटिहनी के ना लबर लबर करा हाली। देखा, हाली। देखा कुल दाना निकल के ना धूप भा बाटे। जा, आयो बड़ी। जा तब फेशियल कराया आवा, भतार से पैसा मांग ले, जा फेशियल कराया आवा। अब भतार से ना, और ऐसे निरवावत है, गोड़वावत है ना, जब बेचू जोन्हरिया ना, वही में से दे दू 1000। जोन्हरी के तो नाम मत लूहू। हाँ, फलाने बाबा कर्जा बाटा, अदकी का बोलते, जितना जोन्हरी बिकी, जितना का बोल जात है, उ उर्दी बिकी, और जितना ककरिन खेत बा, कुल तोहके समझ में, तोहरे बियाहे में कर्जा रहा है कि अबहीं तक भरे ना है। और अदकी यही कुल सीजन में यही कुल बेचब, हाँ, और उनकर कर्जा हमरे बियाहे कर्जा बा, भरे ना हो, हमहू बेच के भरी दे। तोहार काहे के मतलब इहे बा ने? जब सुनो तब कर्जा, जब सुनो तब। जितना तोहार लोला लला लला चलत ना, उतना तोहरे जांगर ना बा। हाँ, जानत है, हमरे जांगर ना बा, हमरे जांगर ना बा। तू करत हऊ, जैसे तोहार और तोहरे बिटी में जांगर हिंग जवाइन भरा है। बाप रे बाप, इतना गर्मी लागत बा, काऊ बताई। अरे निराव, निराव, धारी कुल निराव, निराव, चल फेंक के, निराव, फटाफट निराव, जल्दी, जल्दी। निराव, जल्दी, जल्दी। हाँ, निरावत है। देखा, अब की तू ना देबू ना, हम खुद ही का करी, का करब, तोड़ के इधर है, और इधर कौनो मिला के सेट करे रहा। अब फुलवा एक, अरे, उ पियरका फुलवा मत तोड़ा, ए, गंवार के, का बोल छते, एकदम बज्जर गंवारे हउ। यही में त ककरी लागत है, जवन लइ जात हू रोज, इतना बड़ा बड़ा लड़िकवन लइ जात हन तोड़ तोड़, खूब मंगावत हू, "हे भैया, जे तोड़ ला।" यही में लागत है, जवन चाट तोड़ के। आ, भला बतावला। चल, चल। भला बतावल। तोहार तो जैसे एकदम जियरा निकरत रहत है। पता न कैसे तोहर जियरा निकली मार बूते। हम इहे नाहीं समझ पावत हाँ, भगवान। हाँ, हाँ, तै सोचत है बुढ़िया अब निपुरी जाए, तै सोचत आ, निपुरी जा तू, कहिया घर एकदम शांत होता है, हम एकदम आजाद हिंद रही, उड़ी खाई जी। जौनी दिन निपुरब ना, जौन हमार बिटिया हरदम जब देखत है, तब हमरे बिटिया के चक्कर में रहत है। जौनी दिन निपुरब ना, वही दिन बिटिया दामाद के टीप के निपुरब। देखी, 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 हँसी बता हो। ये देखा, इहे से काट देई का? अरे। टीपे वाला कमवे खतम होइ जाए। केथा कहीं तब देखी टीपत हूँ। पढ़े लिखे है ई दुई अक्षर, एके काटे तू सोचत हो, एके काट देब त हम कुछ ना कह पाइब। अक्कई साइन चलाए देब, होइ जाई। हाँ, हाँ, गंवार ना है, हमरो बाप 5 तक पढ़ाए हैं। ज्यादा बोलबू ना त आधे मुड़िए टिप के मार आइम ना, बिटिये के दे पाइबू न केहू के। हम नहीं लेब, समझू ना, हमें धमकी जिन दे। जानू, ऐसे हम निराई बुराई में ना अम्मा, बहुत तेज घाम लागत बा, हम जात है जानू, हमार परसवा का रखू दे। अरे हले ले, ले, ले के भाग, भाग। अरे अम्मा, ऐसे अरे हे का, अरे अम्मन से ई का, तेरा ई का चीज है, इहो कुछ लगाई जात, ई कहाँ लगाई जात रे? ई? हाँ। कनवा में। आज तो है लगाई के ऐसे, ऐसे देखा, ई कनवा में लगाई जात है, ऐसे गाना सुनी जात है, मोबाइल ब्लूटूथ बा। अच्छा, जवन कुल लड़कवन इहे लगाई के का बोलत है, रोडवा, रोडवा डांसवा करत हन का, एमन बरत बा हाँ। कुछ। देख, देख, बरत बा। हाँ, जय बा। हम तोहरे समझ में ना आवत, बरत बा।